ए बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। अरे ऐसे रिसिया के काहे बैठा बाड़ा बचवा, गासा अहा का जवन ऐंठा बाड़ा बचवा? सारे बुढ़ऊ, हम हगासा मुतासा नाय है। इतना बिकट सारे ठंडी होत बा त का ऐंठ के ना बैठब का? वैसे सारे गोड़ फैला के ओलर जाई यहीं। अरे नाही बेटवा, हम ई नाय कहत हई, हम तो वह पूछत रहन कैसे आज बड़ा मुरझान मुरझान देखात हा। हाँ हो बनवारी भैया, बहुत दुखी देखात हा, का बात यह है? अरे सारे सुखवा, अब का बताई, हमरे जिंदगी में तो सारे के दुख ही दुख बा। लागत बा भगवान हमरे कुंडली में सुख लिखे नाय है। कौनो काम सोचित करे का तो पनौती जरूर लागी जात है। अरे बनवारी बेटवा, काल के ताय हमरे सबका माफ कइ दिया, हमरे सब जानि के नाय तोहार खरैया फूँकेन। हाँ भैया, उ तो बाय मिस्टेक, गलती होइ गई छेदी काका से, एक लुकी जाए परि गे तोहरे खरैया में, बरि गे कुल खरैया तोहार। ओ तोरी ऐसी के तैसी, सारे गलती कहत हवा का? ए सारे कवन जरूरत रही हुआँ खरैया के लगा जाए के हमरे बीड़ी और सिगरेट पिए का? एक मारा इतना दूर हम तपता बारे रहन राम जियावन के खेते में कि खरई में हमरे आग पाती ना लागे। अरे बनवारी बेटवा, उ होइ गे गलती, सब जानबूझ के नाय करेन हम। वो खरही तोहरे भाग्य में नाय लिखी रही बनवारी बेटवा, यही के मारा बरी गे। हाँ भैया, ई सब भगवान के माया आ। जवन भगवान लिख देहे हैं, वह हुए के बा, केहू ओका टारी नाय सकत। कहा नाय ना कि होइहैं वही जो राम रचि राखा, अरे को करि तरक बढ़ावै शाखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ तोरी ऐसी के तैसी। ए, हियाँ बैठ के चौपाई बाँचत हा। नुकसान तो हमार भवा सारे, हमहीं जानत हई का बीतत बा हमरे ऊपर। इतना कर्जा होइ गया बा हमरे बोड़े पर, अब कैसे हम कुल कर्जा भरी भगवान? न कौनो नौकरी बा, न कौनो काम धंधा बा भगवान, कहाँ से आए रुपया? दुर्जनवो से 12,000 रुपया कर्जा ले हई, अबहीं वहू कर्जा ना दे पायन। अरे बनवारी बेटवा, कवन दुर्जनवा हो? ओ माफियावा, गैंगस्टरवा, दुर्जन सिंघवा? आओ छेदी काका, वही दुर्जन सिंघवा। अरे 12,000 रुपया ले रही ओसे कर्जा, कह रहे कि दे दिए 6 महीना में। अब बताओ, एक साल होइ गया, अबहीं तक ओके कर्जा ना लौटाए है। ए बनवारी बेटा, उ तो महा दबंग मनई बा सार। ए, एक्कौ रुपया कर्जा उ सार केहू के देहे रहत त सूद समेत ओका पूरा वसूल कइ लियत है। 12,000 का कर्जा दइ के तुमसे एक्कौ दाय मांगिस वांगिस नाय हो? अरे अबहीं तो नाय मांगे बा छेदी काका एक्कौ दाय, मुलाकाते नाय भय, कहियो ओसे मिलबे नाय किहन। लेकिन छेदी काका, हमें चौबीसों घंटा बस डराई लाग रहत कि सार कहियो आइ न जाए हमरे घरा दुर्जन सिंघवा। यह जान लिया छेदी काका, रतिया में सोई थी तो सपनवा में सार दुर्जनवा देखात है, बंदूक लइके सार ताने रहत हमरे खोपड़िया पे। अरे बनवारी भैया, चिंता ना करा हो, मैं लागत बा उ पैसा वैसा भुलाइ गा होए दुर्जनवा कि तुहैं देहे रहा। अरे फुरे बे सुखा, फुरे भुलाइ गा होए। हाँ हो बनवारी बेटवा, हमहू के लागत बा सार भुलाइन गा होए, तब्बे तो ना मांगत कहिए तुमसे। अब भैया तू रोआ गावा छोड़ा, मौज उड़ावा, पार्टी मनावा। हाँ, जना 12,000 रुपया तोका फ्री में मिली गए, लुटहियो के ना पारे अब। अरे यार सुखा, तुअर बात सुन के तो अबहीं थोड़ी हमरे देह में ताकत आए जी, ठंटू को भा। बनवारी बेटवा, यही बात पे तो पार्टी हुए चाही, तो मंगावा एक बोतल इंग्लिश और पकौड़ी सकौड़ी के चिखना मनावा जाए यही जशन नए साल से पहिले वाला। अरे सारे बुढ़ऊ, इतना रुपया नाई ना हमरे लगे सारे कि इंग्लिश और तोहरी ताई देसी मंगाउब। कलिहे तो बुढ़ऊ कहत रहे दुइनो जने कि बाबा जी के कंठी लेहे हा, गुरु मंतर लेहे हा सारे, ई दारू सारू छोड़ देहे हा। या बनवारी बेटवा, तू जैसे बात किहा, दारू छोड़े वाली चीज या कौनो? ए, जब तक है जीव तब तक दारू पीऊ। हाँ भैया, ठंडी में दारू पिए के डबल फायदा बा, ठंडी में ना लागे देही में। ए सारे माने के परे तोहन एक नंबर का कमीना है। का रे बनवरिया, कितना रुपया लिया था रे तू हमसे? ए, का भा बनवारी बेटवा? कौनो आइगा फिर से कर्जा मांगे का? अरे छेदी काका, ई कर्जा मांगे ना आए बा, ई हमार मौतिया मौती दुर्जन सिंघवा सार आइगा। कहा? अरे ठाकुर साहब, नमस्ते। नमस्ते न टमस्ते सारे, हम तुमको कुछ नहीं समझते। हाँ? का रे बनवरिया, हमसे कर्जा लइके सारे भुलाए गइस तैं? अरे ठाकुर साहब, केस कर्जा कहत हा? हम कहिया तुमसे कर्जा लेहे रहन? हाँ? हमें लागत बा ठाकुर साहब तुहें कौनो गलतफहमी होइ गई बा, हम तुमसे कर्जा वर्जा नाहीं लेहे रहन कहिया। अब ई का नौटंकी वाला कपड़ा वपड़ा केस पहिर के घूमत हा? चुप सारे, सारे ई नौटंकी कपड़ा ना आ, ई हमार वर्दी आ वर्दी। अरे अबहीं हमार असली रूप ना जानता। अब हम करे लागेन डकैती, बनि गा हई डाकू। गब्बर सिंह के फुफ्फा के कंपनी में भर्ती हई सारे। चंबल घाटी में रही थी, पूरा गैंग बा हमार। सारे हम भुलान नहीं हई अबहीं। हमसे सारे 12,000 रुपया लेहे रहिस तैं, कहे रहिस कि 6 महीने में सारे लौटाई देबा, हैं, सूद सहित। सारे कई साल बीत गया, अबहीं तक सारे पूछे नहीं आया, ना सारे एक्को रुपया लौटाया। आ सारे कहत हा कि पैसा वही नहीं लेहे रहा। अरे हाँ, हाँ, याद आवा, याद आवा, अबहीं के, हाँ, लेहे रहेन आपसे पैसवा, हम लेहे रहेन 12,000 रुपया, अबहीं ध्यान आवा, ध्यान से उतरि गया रहा साहब। हाँ? हाँ, तो याद आइ गवा, तो चल सारे निकार। 12,000 रुपया सूद, और ओकर ब्याज सारे बनी बा 12,000, 12 12 24,000, और हियाँ तक आवे हमार किराया 1,000, 25,000 लाव खट्टा धनी निकार। अरे डाकू साहब, अबहीं बहुत मजबूरी चलती बा, बहुत कंगाली चलती बा, शायद व्यवस्था नाहीं ना अबहीं इतना रुपया के। अरे ई सब कानून हमका ना पढ़ाओ, हमका सीधे में हमार रुपया दे सारे। देखत हा सारे लाहे बंदूक सारे ही ठोक दिए, चला जाबा सारे ऊपर। अरे ठाकुर साहब, ऐसा ना करा, बनवारी बेटवा का मारा ना भाई, तो बेचारे के बहुत उमर बा जिए का, तोहर पैसवा लौटाए दे। हाँ हो लम्बरदार साहब, बनवारी भैया के भाई मजबूरी चलती बा, एक मारा हम ना दे होइए रुपयवा, लेकिन बहुत बढ़िया ईमानदार मनई है, तोहर पैसा लौटाए देइहैं सूद समेत। तोरी ऐसी तैसी। अरे तन्हन एका बचावत हा। अब सारे हमरे यहाँ भुला नहीं, तोहरे सब सारे लेहे आ। 500 रुपया सारे बुढ़ऊ तू लेहे आ। सारे सुखवा तैं, 250 रुपया सारे वही दिन लाए रहिस तैं। 3 साल होइ गया सारे, अबहीं हमें पूरा याद बा। आ सार तन्हना निकार सारे, हमार कर्जा पूरा ब्याज सहित ला। अरे आज रुपया लइके जाब, ना देबा सारे उठा के लइके जाब सारे चंबल घाटी में, वहीं सारे तोहरे सबका लटकाई गोली मारब। अरे हमसे रिसियाई के कहाँ जाला राजाऊ? हमसे रिसिया के कहाँ जाला राजाऊ? चला खिचड़ी बनाए हई खावा राजाऊ। अरे चुलबुला के बप्पा, ई के हुआ आए बा? कौने नौटंकी मार के डाकू वाकू आई बा का? अरे मटकी चुप रहो रे, चुप रहो, बोलू ना कुछ। अरे चुलबुला के बप्पा का बताई, काहे ना बोले, हमरे तो हंसी ना रुकती बा। ये का टक्कल टक्कल डाकू हमें, डाकू का जोकर ज्यादा लागत बा। अरे दुलहिनिया चुप रहो रे, चुप रहो, काहे मरुआवे पे लागी है ई सबरे सबका। अरे का भा चुलबुला के बप्पा, छेदी काका, सुखे भैया, का भा, किस तरह सबका हवा उड़ी बा? रे कौने के मेहरारू आ रे? अरे माफ कर दिया ठाकुर साहब, हमरे मेहरारू आई, ए तोका चीन्ही नाय पाइस, तोहरे बारे में जानत ही नाय अबहीं नीक के। हाँ, तो जानत ही नाय, तो आज जानी जाए कि हमार नाम दुर्जन सिंह हवा। चंबल घाटी के डाकू के सरदार हई हम, हाँ। अरे मोरी मैया। ए, और का मटका का बस त कहा था, ना बोलो, ना बोलो। अरे मोरी मैया, हम तो जानते ही ना रे, चुलबुला के बप्पा, कि ये काटा फुरक डाकू। हाँ, तो चल रे मटकी, लगाओ ठुमका, दिखाओ नाची हमें। देखी तो, तै कौने चक्की कांटा खात हिस। अरे डाकू साहब, माफ कर दिया हमें, हम तुम्हें जानी ना पाए, पहचान ना पाए। जहाँ तक चक्की कांटा के बात है, तो हम राम जियावन भैया की चक्की कांटा खाई थी, वही से हमारे गोड़ पिसावा जात है। हाँ? चल रे मटकी, अगर बनवरिया के जान बचावई चाहत हो, तो चल लगा ठुमका, देखा हमें नौटंकी के नाच। हमका नौटंकी वाला समझे रही हो, हैं? चल, लगा ठुमका, लगा ठुमका, नाहीं तब्बे तहुक दाग दिया बे यहीं। अरे नहीं डाकू साहब, हम नाचत हई, हम नाचत हई, अब्बे, डांस करके दिखात हई, हमें ना दागिया। अरे मटकी, ये दुर्जनवा सामने ना नाचिस रे। अरे चुलबुला के बप्पा काहे ना नाची? अरे मटका यही लिए ना नाचा, नाहीं तोहार नाची देख के ई सार दुर्जनवा क हार्ट अटैक आइ जाए। और फंसब हम, पुलिस हमें सार पकड़ के लइ जाए। नहीं चुलबुला के बप्पा, हम नाचब, नहीं तो भैया काटा गोली मारी दे। भौजी नाचा, नाचा भौजी, नाहीं ती हमरे सबका मारी दे सार। हाँ मटकी चल, जल्दी शुरू कर नौटंकी नाच। अच्छा ठीक बा, हम नाचत हई, लेकिन कौने गाना पे नाची? जवन तहिका पसंद होए गाना, वही गाना पे नाच। हमका पसंद आवा तो एनन का छोड़ दियब, नाहीं तीनों नहीं चारों कहीं ठोक दियब। अच्छा ठीक बा, तो हम ऐसा जौन गाना सबसे ज्यादा चलत बा, वही गाना पे डांस करत हई। हाँ दुलहिनिया नाच, आज हमरे सबके जिंदगी तोहरे न हाथे में बा। हाँ चल शुरू कर। अरे पतली कमरिया मोरी। हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया मोरी। हाय, हाय, हाय। आ, थू। अरे बड़ी माई, हमरे तो चक्कर आइ जाई डांस देख के। अरे पतली कमरिया मोरी, हाय।